जरे जाए, आदत छूट गया खाना बनावे के। नोनवे तेल नाई बराबर जान पाइत है, नोनवे ढेर होइगा सगवम। यह हुआ दूसरे के सहारा, पेट भर खाना खाए नाई मिलत है। अरे बड़की जिज्जी, खाए बैठी हो बही? का करी ललका बहिनी, अबे ये कुल काम बूत ओरुआए के बनाएन है, तब ये लइके बैठन है खाए। बनायू है तब खाए बैठी हो, पतुआहा कहाँ गई? अरे ललका काव कही, पतुआहा तो रानी बन के अबही सूतत ही रजाई ओढ़े। अबही सूतत ही? हाय रे मैया, ई जून होइगा, अबही वो सूतत ही, उनका आँख नाई खुला। काव कही ललका बहिनी, सूतब और जागब, जब हमार बेटउए निकम्मा है, तब पतोहिया कौन बेजान बाय। यहाँ घर के परानी से हमार जीव उबि गया है। हमरे घर के जे परानी है, तो अपने मन के है। अरे बड़की जिज्जी, मर्दन के कौन बात है, चाहे जय बजे तक सोवे। मन्ने उन्हें इतना देर तक सोवे के चाही? सबके पतुआ पछिलरन उठ के नहाए धोए खाना पानी बनावत ही। का करी बहिनी, हमार पतुआ नाक कटाए दीस हमार। ई बनवारी के लागे, बनवारी मूड़े पे चढ़ाए है, बेटा बेटा कहि के। अरे ललका, तू कब आयो? ये अबही आए के खड़िए भएन है। बड़की जिज्जी, बड़ा लेट खाना वाना खाए लागी, का बात है? बनाएन लेट दखिनहा, तब सौकेरे कहाँ से खाए लियब? हमरे के बनाए के दिए वाला है कि सौकेरे खाए लिए हम? काहे जिज्जी, पतुआ रानी कहाँ गई? मने जिज्जी, तू मजा लियत हियो हमरेन का कि तोहरे सब अपने हाथे बनाए बनाए खात हियो? काहे मजा लियब ललका दखिनहा? तोहरे दुनो जनी अकेले हो तो बनैबो खाबो नाई, का करबो? हमरे पतोहियो हई, ओकरे बाद अपने हाथे बनावे खाए के परत है। काहे बड़की जिज्जी, का भय, उनका तबीयत खराब है कि कहूँ गई वही? न तर तबीयत खराब है, न कहूँ गई ही, अभी उनका निदिया नहीं पुरियात है। हाय रे मरी मैया, ई कैसन पतुआ हुआ बहिनी है, इनका निदिया नहीं पुरियात है 12 बजे भर। सबके घरे पतुआ हई, पछिलार में उठत ही, नहाए धोए, खाना पानी बनाए हुअत ही आजुन भर में। जाओ जिज्जी, निहायत निकम्मा पतुआ है तोहरे। बड़े जने कहाँ गए, खाइन वाइन? बड़े जने गाँव में निकरा है कौनी ओर के, वहीं बैठा हुई है पुरबा घर वरे। उन्हों घर दुआरिया दियत हुई है सबके किहाँ। सबके किहाँ केकरे किहाँ जइहें बड़की जिज्जी, हमरन किहाँ तो नाई जात है कहियो। गाँव में निकरत है तो केहू घरे नाई जात है, वहीं पुरबा के घरे बैठा रहत है। अरे ललका दखिनहा, इतना नीक का साग बनाएन है, गानी वानी लगाए रहन, महकत रहा दूरिये से, लेकिन नोनवा तनी भर ढेर होइगा, खाए नाई जात है। अरे बड़की जिज्जी, सबसे होइ जात है ज्यादा कम, अब नाई खवात है। खायन थोरे कहिया, खाए मने नाई कहत, नोनवा ढेर हो जात तो नाई नीक लागत है। बैठो ये ललका दखिनहा, तोहरे सब काहे खड़ी हो तब से? नाही जिज्जी, ठीक है, बैठिए रहन घरा तब से। तू बैठी यहाँ खटिया कर तूरत हियो, हम अकेल खेते में मरा जाइत है। बोले भर ना झिनकू बप्पा, हम बैठाए नाई रहो सुबेर में से तू। काव कमात रही सुबेर में से तू? देखी त खटिया बैठी हो चढ़ी के। चार जनी के बटुअर लियो, पंचायत करो, ये भर तोहरे आवत है, और तू काव करत रही? राम दे झिनकू बप्पा, पहुँचते तू मुड़वा चाट लियो, इतना गुस्सा लागत है तोहरे ऊपर। सुबेरे से उठे हैं तब से छुट्टी नाई पाएन है, अब भैया खाए पी के बैठी था। तू खाए पी के बैठी आयो, हम अभी तक चहियो नाई पाएन, खेतवा में रह गए सुबेरे से। नाई कहू कि चहिया दे आई, इतना कुल ठंडी है, पानी में तब से है। हमें कौन पता तू खेतवा में का करत हो? हमें बता गए रहो कि हम खेते जाइत है? पैपिया उपिया उठा के लेके गए ना, तोहरे नाई देखात रहा, तोहरा आँख फूट रहा कि पानी चलावे जाइत है गेहुआ में। आँख तोहरे बेटउआ पतोहिया का फूट है, हमार नाई फूट है। अब ओकर कौन गलती है? उ तो घर में काम करत ही, उ देखत ही बाहरवा। इतना काम की है सुबेरे में से कि थक गई मैं, सूती ही रजाई ओढ़ के। का करे, इतना कुल ठंडी है तो कहाँ चली जाए? काम बूत ओरुआए के सूती है अपन। कौन कमवा बूता ओरुआई है? अबे सूत के उठबे नाई की ही मैं, रजाई ओढ़े सूती ही। आज नाई उठिस है, तर तबीयत खराब होई, पूछे गई तू कोदाई? तू ही कइ लियो खाना पानी, तू ही बनाई लियो। काहे नाई बनाई लियो? सुताए बैठाए रहो, तू ही मूड़े पे चढ़ाए है। जैसे तुम्हें मोटको मूड़े पे चढ़ाए हैं हम, चहियो नाई पूछू या दुनिया भर। अरे बड़कनू, काहे इतना बड़की जिज्जी का बोलत हो? जब बड़की जिज्जी जनते नाई रही तू कहाँ गए हो, तो कहाँ ले जाए चाय पानी पहुँचाए आवे? ये भल जानत ही हम कहाँ गए हन। ये कहियो हमें चाय पानी दिए जात ही, कहियो दी है समय से? नाई, गउँवा वाले दे जात है, हम कहिया तुम्हें चाय पानी दिए ना समय से? अरे जिज्जी, बात छोड़ो, दियो बड़कनू कहिया खाना पानी खाए पिए, जड़ान होइए सुबेरे से पानी चलावत है। न का करे खाए, हम खाई पी चाहे ना, अपना थरिया भर खा के बैठी होइए। बनाए सुबेरे से मरन है ठंडिया मैया, तो थरिया भर नाई खाब? अरे दादा, जौन बनाए रही कुल खाई लेती हूँ, के रोके रहा तुम्हें? लाओ निकारो, दुई कौर खाई जाई अपने राही। काव बनाए हू? बड़ा दिन के बाद आज बनाए हू खाना। साग भात बनाए है ना, और का बनाई? उठो, खटियावा छोड़ो, लाओ दुई कौर खाई बैठ कर, जाओ लेके आओ। लियो झिनकू बप्पा, लियो खाओ। ई तो बड़ा तेज तोहर सगवा महकत है, का छोड़ के बनाए हू दादा आज? रे बड़े जने, जनते हो बड़की जिज्जी कितना चटक खाना बनावत ही। अरे हाँ, मोटका लड़े चाहे जौन, लेकिन खाना तो नंबर एक के बनौते हैं। खाओ, खाओ बड़े जने, नहीं तो सेराई जाई, इतना कुल ठंडी है। अरे झिनकू कम्मा, धनिया के पाता वाता नाई रहा, तनिका चटनी उटनी पीस दिए होती हो। मुरैयो नाई लायू, खेतवा में कुल बियाड़ हुअन जात है, कि ले आई चार ठो मुरैया, साग भात ऐसे खाली खाए जात है। जब सुबेरे से टाइम ये नाई पाएन, तो हम कब चली जाई खेतवा मुरैया ले आई, कब धनिया पतवा ले आई, चटनी पीस दिए। चाहे जौन हो जाए ललका दखिनहा, लेकिन पतोहे का गलती नाई दे सकत है। जब ढंग से तुही कौनो काम नाई आज तक कर पायू, तो हम पतोहिया काव कही? अरे बापा, अब सगवा में नोनवा ढेर है, बकाल हो जाई। अरे ललका दखिनहा चाची, आप लोग खड़ी क्यों हैं? बैठो ना। देख लियो, वो ताक लियो, वो देखो, कौन वेशभूषा बना के निकरी हैं? इनके कपड़ा नाई है? इतना साड़ी हम लाई थे खरीद खरीद, इनके साड़ी नाई है को पहिरे का? का कुल पहिर के निकरत ही? वे काव कही, आजकल इहे कुल पहिर जात है, तुहे कौन पता है मोटका? अहि रे मोरी मैया, जाओ बड़की जिज्जी, इतना साड़ी तू का करे खरीद खरीद लावत ही, जब इन्हें कुछ पहिरही के नाई है? मने ना हुआ तो कहे नाई है, इतना साड़ी बड़की जिज्जी लावत ही मेर मेर के खरीद के, यक्को पहिरत नाई देखी हम कहियो। अरे मम्मी जी, आजकल की बहू यही सब पहनती हैं, साड़ी कौन पहनता है? भतार काटो, आई है दुपहरिया उठ के इंग्लिश झारे। गाँव हुआ, शहर नाई हुआ कि चाहे जौन पहिर के तू चलबो। दिन भर सुतबो, दुपहरिया उठबो सूत के। इनका देख लियो, इनहू का अच्छा लागत है कि चाहे जौन कपड़ा पहिरे। अरे जब हम यहर वहर जाइत आइत है, देखित है सबका पहिरत, तो काउ बोली हम? नाई बड़कनू, शहर में होती तो कौनो बात नाई रहा, चाहे जौन पहिरती, गाँव देहात में पहिरिया तो काउ कही? अरे चाची जी, आप लोग तो एकदम गंवारों वाली बात करती हैं। भतार काटो, तू ही है इंग्लिश वाली, शहर वाली, हमरे तो गंवार हइये हैं। अरे ले जाओ धरो थरिया, चली हम अपने राही, तोहरे ही झगड़ा करो। ऐसे कुछ कहे लगबो तो छोड़ के चल दिहैं। जहाँ बेजाह नाई देखी है केहू के कि केकर बेजहिया है। अरे मम्मी, कहीं मारपीट हुआ है क्या? पापा गलती देखे, किसकी है किसकी नहीं है। सूती रही है दुनिया भर, गलती नाई करे हो, का करे हो तू? अरे मम्मी जी, इतनी ठंडी लगती है, सुबह उठकर क्या करें? हम का करी थे सुबह उठ के? चाय पानी खाना पानी नाई बनावे के रहा था, का करो सुबह उठ के तू? अब हम उठ के आए मम्मी जी, बताइए आप क्या क्या बनाना है, हम सब बना के रख देते हैं 1 घंटे में। भतार काटो, जब कुल खाना पानी बना के धई देन तब यह दुनिया आई है दुपहरिया बनावे। अरे बड़की जिज्जी, सीधी देखही में लागत ही, इतना मनबढ़ ही तोहर पतोहिया। हाँ बड़की जिज्जी, एक बात नहीं पिछड़त ही, टपर टपर केस बोलत ही। ई बोले टपर टपर, जाई काम हूँ खेते, जौन मना कही जौन बनाई है फिर से, और नहीं जौन बनाए है वो खाई है। क्या कहें, गाँव की औरतें इतने गंवार होती हैं, कपड़ा पहन लो तो भी देख के अचंभा हो जाती है।